सोनुआ, लागत बेटवा, अब हमें आराम ना होई। काहे ना होई बाबू आराम? दवाई होई त आराम होबे करी। अरे कहिया दवाई करत जाते, अब हम मर जाब लागत बा। कहाँ जाते रे? का करबे? जात कहाँ है सारे? देखे थे बाबू तबीयत खराब, हम लोग परेशान है और कहते का करबे? तबीयत खराब हो तो 10 ठे रुपया जाते कमाए के लेके आवत है, 10 रुपया के लायक दो टिकिया देते है तो उसी आराम हो जाई। तो तू का भैया 2 करोड़ के लायक दवाई दे देबे का? से वो का करते बाबू के? अरे मर्दवा, ये पकड़ के बैठे तो उनकर सेवा करे सोन ठिका, ये जाती पैसा कौड़ी व्यवस्था करब, दवाई उनकर करवाई। अरे तू बड़ा पैसा कौड़ी व्यवस्था करे वाला भाई है, सारा लोहेड़ा लड़का, सारे पैसा कौड़ी व्यवस्था कर जाता है। देखा एकदम चूतियन वाली बात जिन करा कर, जब तू जात है ने, जाए दे हमें। जाए भैया, सोनू ई सारा बहुत बड़ा लतखोर है। जा, सारा नाश के कुल धै दिए और का करी? को बाऊ कहाँ है? का है बाऊ, का करबे? गए कहाँ पूछत है? का करबे उन्हें? तू यहाँ बा, बतावत है। का कहत है रे? कोई दिन बड़के बड़के हॉस्पिटल में मनइवन के फ्री में दवाइया कराई जात है और फ्री में ऑपरेशन हो जात है, ओके का बोली जात है? का रे सारे, अस्पताले में कौन चीज फ्री में होला? इतना बड़ा हो गया लेकिन जिंदगी भर बकचोदईपन करा, एक पैसा तोरे बुद्धि हइबे ना करल। अरे सारे, आयुष्मान कार्ड से हमें सब फ्री होला, आयुष्मान कार्ड बाबू क हइये ना हो। आयुष्मान कार्ड ना, कुछ और के बोली जाला। एक ठे हेल्थ इंश्योरेंस होला और का होला? उहे इंश्योरेंस होए वाले हइबे करे न, अब चला इंश्योरेंस बाबू करवा लेवल जाई, ढेर कुल पैसा मिल जाई, ओकरे बाद चल के बाबू दवाई करा लेवल जाई। सही कहा देगा? हाँ। चल। तो साहब के लगा बैठ, हम बाबू के लेटरिन में बैठा के आई, कुल्ला करता लिया का आवत है। ठीक बा, जल्दी से लिया का आवा। हे झिंगना, हे बाबू लिया का ये। हे बाबू साहब, एक ठे कागज लेके आन, तनी साइन कर दा। कैसा साइन करावत हो ई? ओ, मतलब कितना बड़ा चूतिया है, वही नीचे में सिया का अच्छे से समझाए दे होता, बताए दे होता। बाबू, तू चिंता मत करा, परेशान मत हो, झिंगना बहुत बढ़िया काम कर दो, खाली चुपचाप तू साइन कर दे बस। तू कहा थे, कह देत हई भैया, हाँ। एकदम बिंदास करा तू। ले भैया। साहब, कब तक पैसा मिली? कैसन पैसा? ये बाबू हेल्थ इंश्योरेंस सब जो साइनिया करवाया है। हम हेल्थ इंश्योरेंस बनावे वाला आदमी ना बाटी, हम वकील हई। चाचा अपने होशो हवास में अपन पूरी प्रॉपर्टी अपने लड़का के नाम करत हन। ओहो, वकील साहब, हम कब एकरे नाम करे आपन प्रॉपर्टी चूतिया बना करवावत है यार? तोहार सरऊ हम कहत रही सरवा, जिंदगी भर एक धोखेबाज हो, ए पर भरोसा करा, तोहरो हो खिस्सा लिखा ले। चला निकला यहाँ बड़बड़ा मत, जा, भागा। हे जुगनुआ। का बाबू? गवैया आवत है, हम जात ही बजारे मुर्गा लइके आइब, त मसाला वसाला पीस के तैयार करे रहे। को मर्दवा, मसलवा त हम तैयार कर देब, अपने पास बर्तनवा कहाँ बा? बकचोदा है का सारे, अपने बर्तन ना बा, सोनुआ के यहाँ मांग लाओ। ठीक बाटे। पागल सारी। हे सोनू भाई। का जुगनू? आपन बचरहवा बर्तनवा दे, त जोने मुर्गवा उर्गवा बनावे ले। का कुछ बनी का आज तोरे बे? हाँ, मुर्गा बनावे के बा, रिश्तेदार आवत हैं। रिश्तेदार आवत हैं? हाँ। हमहू खिया देबे? यार, बर्तन मांगे आयल ही, अब का थे हमहू खिया देबे? अबे बर्तनवा ना बा, केउ लाई और नहीं दे दे। सोनू भाई, का बहाना बनावत है? घर में रखे बाटे, कहा था केउ लई बाटे? त हमहू खिया तब देब, नहीं त ना देब, सरऊ 5000 के बर्तन हो हमार। यार, ई कौन बात भइल? तब रहे दे। अच्छा, दे दे, आज खाए ले, हैं? ठीक, तब लेके आवत है। ले भाई, कब आवे खो? अब हम फोन करब तो हैं। ठीक हो, चल हम आई, जब का फोन करबे। बाबूजी गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा। अरे गवैया बड़ा लेट कर दिया, कब से हम खाना बनवा के इंतजार करत हई तोहार। अरे बाबूजी, तोहरी के यहाँ सवारी वारी मिलबे ना करत हो, पैदल आवत हई, लेट ना होई? अच्छा बैठा बैठा, खाना निकलवाई हम। ए जुगनू, उहे खाना निकाल के ला गवैया के दे भैया। जुगनू, ए जुगनू, का दादा जुगनुआ कहाँ था? का भाई बताओ। अरे घरा हमरे के यहाँ बर्तन आने कहत रहा, हमरे आज मुर्गा बनी, गवैया आवत हन, हमके हमहू खिया दे, तो यारे खाए बदे। बैठ, अच्छा खा ले। चाचा, मुर्गा बहुत निक बनाए रहे मर्दवा। जुगनुआ हमार मुर्गा बहुत निक के बनइबे कराला। अच्छा बाबूजी, चलत हई अब हम। ठीक हो गवैया, चला अच्छा। ए चाचा। हाँ। एक दाएं तोहे दौड़ल आवे, कोई हमरे के यहाँ बर्तन दे दे, बर्तनवा दे दे, हम अपन ले ले जाई। कैसे बर्तनवा ले ले जाई? एक थरिया चाप के मुर्गा खाया है और बर्तनवा देब तोहे हम। सारा उ नहीं बर्तन ले, जुगनुआ, एकर बर्तन दे मत सारे की। अरे मर्दवा, मुर्गा खिया है, हम बर्तनवा धरे बे। नहीं, मुर्गा फ्री का रहा, तोहार मौसा पैसा दे रहे हैं। चूतिया सारे, चले। ए चाचा। का भैया? का करत है? का करब, कौनो काम हइये ना, अभी घरे बैठा है। हमार बियाहवा करे बीरा सब जन जात हैं लड़की देखे, तोहू चलता देख लेते हैं। हमहू चली देख ले। हाँ चाचा, हम तो सकल सूरत ओकर देखले है, तनी तू चलबा पुरनिया है, रहन सहन कुल ओकर देख लेबा, जान आबा। चल ठीक हो, कपड़ा पहिर के हम आवत है। ठीक चाचा, तनी जल्दी आया। आइए भैया, त चल। ए जुगनू, जुगनू रे, ए जुगनू। का यार झिंगन, का कर चिल्लात है? हमरे बियाह विदा सब जात हो लड़की देखे, तहूँ चल देख ले। लड़की देखे? हाँ। का रे सारे, पागल है का? हमार बियाह गौना कहाँ भइल बाटे? हमरे पास लड़की देखे कौनो तजुर्बा ना बा। ओमे तजुर्बा के जरूरत ना हो भैया, हम चलत तो ओकर सकलिए सूरत देखब, तनी तू चलबे तो ओसे पूछ लेबे खाना बनावे जानत हऊ कि ना, कै तक पढ़े हऊ, ई कुल तो कम से कम पूछ लेबे। चल अब आवत है। ठीक बा, कपड़ा पहिन का। का रे भैया झिंगन? का चाचा, बहिन का आवत है? अबे चल, लेट हो जात बा। चला। कैसे चलबे? पैदले। ए सारे, मैं पैदले चलबे, पहलवे दिन चल बेइज्जती करइबे। का करी चाचा, पैसा कौड़ी ना बा, दहेज वहेज नहीं है, तब जा गाड़ी के एक बराती लिया के चलब। सारे तै गाड़ी बोलाओ, बलकुन तीनों मिला मिल के ओकर पैसा दे दिया जाई। देबे ने? हाँ, तुरंते दे। ई रुका, हम गाड़ी बोलवा के लेके आवत है। लेके आ जल्दी से। ई सारे 1000-1200 रुपया दे किराया गाड़ी का कइले कि अपने आप के मालिक समझे लगे। ये रोका, वह रोका, मिठाई ले ले। ए भैया। का भैया? भाड़ा गाड़ी ले चले, ले चलबे? काहे नहीं चला भैया, कहाँ चले खो? हमें बिदा जाथन लड़की देखे, वहीं चले खो। लड़की देखा? हाँ। 5000 रुपया किराया ले भैया, कहाँ से कै घंटा लगइबे, हमें ना पता हो। कुछ कम कर दे भैया। तो चला 2100 रुपया दे दे, दूसर की गाड़ी हम लेके चल चलब। ठीक बा भैया, हम पूछ के आवत ही, तब बतावत ही। जा। ओहो चाचा, उ तो बड़ा पैसा मांगत ह। अरे सारे, केतना पैसा मांगत? कै लाख रुपया मांगत ह? 2100 रुपया मांगत ह। 2100 रुपया मांगत ह? हाँ। ए सरवा, सवाई लगावत हो, दहेजा लिखावत हो, का केहू बिटिया के बियाहे में? का करी चाचा? जाओ सारे, बोला के लाओ, 700-700 रुपया पड़ी, एक एक मिला, कौनो दिक्कत ना हो। ठीक बा, हम बोला के लेके आवत हई। ठीक हो। ए भैया। का हो? चला, उन्हें लोग राजी हैं, कहतन गड़िया लेके आवे, 2100 रुपया दे उठी। चला, तू अपने घर पहुँचा, हम गड़िया लेके आवत है। ठीक बा भैया। का रे भैया, गड़िया लिया के ना आए का? कहत बा चाचा, तू घर चला, हम गड़िया लेके आवत है। ठीक है भैया, घाम बहुत लागत है, एक गिलास तनी पानी पिया तो। ठीक बा। का भैया, खड़ा रह जाबे, चलबे? आइए। अरे गड़िया कहाँ रोड खड़ी हो? चला। करे भैया, कहाँ गड़िया बा? ते कहाँ ते गड़िया लेके आइए? ई कहाँ गड़िया खड़ी है मर्दवा? करे सारे, एक ट्रैक्टरवा लिया चलबे। और का, 2100 रुपया में फॉर्च्यूनर से लिया चल बाबा, बैठा। लग जाओ सारे, अपन से हमने पैदल जाओ। चले झिंगना। का भगवान, इतनी गर्मी पड़त है यार, मनई कुल मर गई हैं, एको जिंदा न रह पाई हैं। तोहें पता न कवन मनई दुश्मनी होई बा। बाबूजी, गोड़ रखत हई। खुश रहा गवैया, खुश रहा। का गवैया, इतना घमवा पगलान है यार, घरे चल दे हैं। का करी बाबूजी, तोहार बिटिया कहा जा हमरे बाबू से मिल आवा। बैठा, अच्छा, हम तोहे पानी लेके आवत ही, बैठा। ठीक बा, लेके आवा। चरवा पेटवा काहे अब पिरात हो? तो थोड़ा और तेज पिरात। ले गवैया, पनिया पी ले। का बाबूजी, पनिया पी, पता नहीं काहे पेटवा मोर पिरात हो। पेटवा पिरात हो? हाँ बाबूजी। ले पनिया पी ले, आराम हो जाई। और तेज पिराए लगल बाबूजी। तेज पिराए लगल? अरे बाबूजी। गवैया। बहुत तेज पिरात हो। बहुत तेज पिरात हो? अरे बाबूजी, पथरी हमरे पेटवा मुँहे पिरात हो। मर्दवा, तब का घमवा में अपने घरे से चला आया बवाल करे बदे हमरे जिंदगी के। अब हम का करी तोहें? चला कतौ डॉक्टरी लेके चली हम तोहें। तू तो मर्दवा बवाल कर दिहा यहाँ आके। अरे हमरे राम हो राम, जल्दी से डॉक्टर के यहाँ पहुँच जाई। अरे चाचा, का भई, वही के के कन्हवा पे लात लग जात है? अरे भैया सोनू, ये हमार गवहिया हैं, ये घमवा माइन हमरी के यहाँ, ये पेट पकड़ के चिल्लात हैं, कहत हैं पेट बहुत पिरात हो। कहाँ लग जात है? लग जात रहे डॉक्टर के यहाँ, पेटवा में इनके पथरी हो भैया। पथरी हो? हाँ। तो अल्ट्रासाउंड करवाए, झूठे पथरी पथरी चिल्लात है। को गवैया, अल्ट्रासाउंड करवाए है? हाँ बाबू, अल्ट्रासाउंड करवाए रहे, पथरिया बा। तब एक काम करा चाचा। हाँ। तू डॉक्टर के यहाँ मत लइ जा। तब कहाँ ले चली? आजमगढ़ जिला में अंबारी बाजार हो। हाँ। अंबारी बजरिया जैसे स्टेशन वाली गली में जाबे, फोटू यादव बिल्डिंग मटेरियल के दुकान हो। अच्छा। उन पथरी दवाई पियावे लन, 48 खुराक देइहैं, 24 घंटा में तोहे पियावे कोई गन्ना के जूस के साथे। आराम हो जाई भैया? अरे चाचा, पूरी पथरिया तोहार निकली, एकदम बढ़िया से आराम हो जाई। एक बार फिर बतावा भैया। अरे चाचा, आजमगढ़ जिला में अंबारी बाजार हो, अंबारी बाजार से जब स्टेशन वाली गली में जाबे, वहीं फोटू यादव बिल्डिंग मटेरियल की दुकान हो, वो नहीं पियावे लेन, 24 घंटा में 48 खुराक पियावे की गन्ना के जूस के साथे। ठीक भैया, ही लागे लग जात है हम। लइया चाचा, लइया, लइया। अब गवैया। का हो चाचा, तोहरे गवैया जौन पेटवा पिरात रहा, उनके पेटवा में पथरिया रहा, आराम भई कि ना? अरे भैया सोनू, तू डॉक्टर ना भगवान बताए देहा, लइए दवैया पियाए, 24 घंटा में एकदम आराम होइए। तब तो बहुत अच्छी बात हो चाचा। अरे बहुत अच्छी बात ना, अब जे मिली हम बतइबो करब कि अंबारी वाले डॉक्टर के यहाँ जा, पथरी दवाई बहुत बढ़िया पियावे ने। नहीं, नहीं, बहुत सही चाचा, बताए दे तब। हाँ भैया। एक, दो, तीन, चार, पाँच। ए सोनू। का चाचा? हमें 10,000 रुपया दे देते भैया, झिंगना एक ठे गाड़ी खरीद लेबा, ओकर आज किस्त जमा करे का, अगर ना किस्तिया जमा करब, ओन्ने गड़िया खींच ले जइहें हमार। चाचा, पैसा हमरे ना हो, गर्मी बहुत ज्यादा हो, कुल उधार हो, पैसवा देत ना है ना बहन। देख ले भैया, दे दे एकदम, हमार इज्जतिया कैसो बचा ले, गाँव में इतनी इज्जत हो हमार, हमार गड़िया खिंचाई जाई तो हम तो बेइज्जत हो जाब। चाचा देखा, हमरे घरे से तोहरे घरे संबंध बहुत बढ़िया हो, उधार पैसा लेके संबंध खराब मत करा। अबे संबंध कैसे खराब होई सोनुआ? त इतनी बेर पैसा दे, बिल नहीं है, हम तोर पैसा वापस कर देब भैया। चाचा, लेत की सब ऐसे कहाला, जब देवे क होला ना तो 36 दिखाए लगाला ओके। अबे ई सब करत होई, लेकिन हम ऐसा ना करब सोनू, ते पैसा हमें देख देख, बिल नहीं तोर पैसा हम पहुँचा देब भैया। पक्का दे देबे ने? अरे भैया, हाथ जोड़ के कहत ही, हम तोर पैसा दे देब। हेला सौदा लावे खातिर पैसा धरे रहे तो हम दे देते ही, लेकिन ईमानदारी से बिन्नही हमार पैसा दे दे चाचा, नहीं तो हमार दुकान टूट जाई। बिन्नही होतै हम तोहार पैसा पहुँचा देब, दुकान टूटे ना देब बेटवा, तू घबरा जिन। चला ठीक बा। ए चाचा। का रे भैया? पैसवा दे देता, आज 5 दिन होई हमरे दुकनिया में सौदा ना हा। हे सोनू, 2 दिन और रुकियो भैया, पैसा तोर हम पहुँचाए देब। तोहसे हम कहत रहे ना, पैसा बहुत खराब चीज है, इतना बढ़िया हमार तोहार संबंध रहा, अभी पैसा के नाते संबंध खराब होई। काहे संबंध खराब होई सारे पागल? बे, मतलब गुस्सात है, पैसा मांगत है तो। नहीं, गुस्सात ना है, 2 दिन तक और रुकियो, तोर पैसा हम दे देब। तो पहुँचा देबे, का आवे के होई? नहीं तो का अबहीं के ना होई, परसों हम लाइ तोर पैसा पहुँचा देब बेटा। चला ठीक हो। ए चाचा, चाचा हो, चाचा। का चिल्लात है भैया? कहाँ हैं चाचा? का है बताओ? यार, उनके गाड़ी किस्त बाकी रहा, हमसे 10,000 रुपया उधार लेके आएन, कहेन बिन्नहिया तोर दे देब। बिन्नहिया के कहे हम 5 दिन बाद आए, तबो ना देन, फिर कहत हैं 2 दिन बाद दे देब, फिर हम 5 दिन आवत ही, हइये ना आएन। घर में सुता है। बोला आज भाई तनी। ए बाबू, बाबू, ए बाबू। का रे, तो फिर आइए। अरे चाचा, फिर आइए, कहत है मर्दवा 2 दिन बाद के 5 दिन बाद आवत है। तो 2 दिन और रुकिए, तोर पैसा हम दे देब। चाचा, तोहसे हम कहत रहे, पैसा के चलते संबंध खराब होइ जाला, तोही ना माना है। संबंध खराब होइ ना जाला, संबंध खराब होइ चुका हो सारे। अब तोर कतौ न कतौ से हम व्यवस्था कइ पैसा तोरे मुँहे पे मारब। अब गरमात है? गरमात है, सारा घर खान ना आवत है हमार पैसा दइ के तू। कब देबे? दे देब 2 दिन में, कहत है तोके। चला ठीक हो। सोवे ना देते हैं हमें। तै साले केहू के मरे बदे मजबूर करे है, अब तोके हम फांसी देवाई। अरे साहब, हम के मरे बदे मजबूर करे हैं? हमरे बाप के करे है, हमारा बिना मजबूर मर चुके हैं। अरे यार, तोहार बाप हमसे 10,000 रुपया कर्जा ले रहे हैं, दे ना पावत हैं, ओकरे बदे मरल होइहैं। कर्जा ना ले रहे हैं, वीडियो बनाए के मरल हैं। हे लड़के, वीडियो दिखावे के। भैया, मरे से पहिले आपन वीडियो बनावत हई। सोनू मलंग हमार 5 लाख रुपया ले ले हैं, देत ना हैं, और हमार लड़का हमें मारत गरियावत हैं। अगर हम फांसी ओसी लगा के मर गए, ओकर पूरी जिम्मेदारी सोनू क होई। अरे साहब, हम उनसे 10,000 रुपया कर्जा ले रहे, हम उनसे 1 रुपया कर्जा ना ले रहे। सरऊ मरे पहिले वीडियो बना बाटन, तू उनसे 5 लाख रुपया ले बाटे, अब तू उनके परिवार के 5 लाख रुपया वो देबा, तो हम फांसियो देवाई। क्या करे? का रे भैया सोनू, कहाँ जात है? जात रहे चाचा अपने कंपनी में। कंपनी खोल दे का है? अरे चाचा, 10 साल से हमरे कंपनी काम चलत रहल है। 1 महीना पहिले काम पूरा भइल है। सांसद, विधायक, मंत्री, राष्ट्रपति, प्रधानमंत्री सब जने आ रहे हैं हमरे उद्घाटन में। 100-150 मनई रोज हम अपनी के खटाई ला। का रे भैया, पहिले तो चोरी करत रहे। अरे चाचा, ऐसे मत कहा, जब करत रहे तब करत रहे। अब ईमानदारी के पैसा कमाई ला, चार छह घरे के रोजी हमरे के यहाँ चलल रोज। ए भैया, हमरे झिंगना को लगाए लेते हैं, हमहू बेरोजगार है, 10 रुपया हमरो घरे आवे लागत, हमहू मनई में हिली डोलित भैया। तो भेज दे हमरे कंपनिया में, ओकर इंटरव्यू ले, पास हुई तो लगाए देब ना। ए सोनू, हमरे कहे से ना जाई, चलता हमरे सथवा, ओके सारे के लियाए जाता सथवा। चल अच्छा भाई, 10 मिनट टाइम है, लियाए जाते। हाँ, चला भैया। ए झिंगन, झिंगन, झिंगन रे। का बाबू? का बाबू करत है सरऊ, देखत है सोनू इतनी बड़ी कंपनी खोले हैं, वही कंपनी में जो लगियो काम कर। इनकरे कंपनी में जाई काम करी? तब का? चला। चला, इससे पहिले हम इंटरव्यू लेब, हमरे सवाल के जवाब देबे तब लियाए चलब। पूछा। कुर्सी में कै गोड़ा होला? चार गोड़ा। चार गोड़ा, सही बताए। खटिया में कै गोड़ा होला? चार गोड़ा। यो सही बताए। तोहार चाचा लड़का हमरे कंपनी में काम करे लायक हो। अरे, ई लड़का बहुत कामयाब हो, तोहरे कंपनी के सितारा चमक जाई, एके लिया जाबे तो। चल। ए भैया, तनखैया कितना देबे? अबहीं शुरू शुरू में चाचा 20,000 रुपया दे देब। 20,000? हाँ। ए भैया, जगह हो तो हमहू के लगा लेते हैं। तोहे कहाँ लगाई चाचा, चौकीदारी पे लगाई, देखे चौकीदार पहिले से हमरे किहाँ बा। ओके सारे भगा देता है, हमें लगा लेते हैं। तोके हम 5,000 रुपया महीना देइला। ए, हमें 2,500 देहा, लगा लिया। चला। चला। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते गार्ड साहब। तोहरे ड्यूटी से हम खुश ना आई, तोहार 1 महीना पूरा होइ गया, बिहान से ड्यूटी पे मत आया। ठीक बाटे साहब, तू मना कर था, बिहान से ड्यूटी पे ना आई। का रे भैया सोनू, कैसन अपने कंपनिया पे हमार नाव लिखाए है? अरे चाचा, तोहार हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान है, तोहार नाव ना लिखाइब तो केकर नाव लिखाइब? हमार कवन एहसान हो सारे, हम तो जौन है आज 10 साल पहिले इतनी रुपया धरे रहे, इनकम टैक्स के डर के मारी कुल निकाल घर में धरे, वही दिन चोरी होइए राती के, हम भिखारी होइए ही। चाचा, तोहरे घर में 10 साल पहिले जौन चोरी भइल है, ये नहीं चोरिया करे रहन, वही चोरिया के पैसा के कंपनी खोलेन है। का रे सारे, पहिले कहा था ईमानदारी के पैसा हम कमाइला, हमरे पैसा चोराए के लाके कंपनी खोल के सरऊ बड़का मालिक भया, हम नौकर रखे चाहता अपने कंपनी में। चल एकरे सारे कंपनी में काम ना करब। ओ गार्ड साहब, ये कुल बतावे कौन जरूरत रहा है? मालिक, जब तू हमें काम से निकारत है, हम सही सही कुल बता दे, हम जाते अपने घरे। ए झिंगन, झिंगन, ए झिंगना, झिंगना रे। अरे सरवा, ई तो देखाते ना कहाँ हो, कि हर गए सरवा। ये सारा का करत हो? का रे साले झिंगना, तैं यहाँ बैठा है, हम तोरे घर आई तोके चिल्लात है। का चिल्लात है भैया? तनी तोसे कुछ काम रहा, चल। बैक मर दो, तू जा, हमार दिमाग पता नहीं काहे बहुत खराब बा। का भाई साले, तोर दोस्त है, बताओ कैसन दिमाग खराब हो? अरे यार, पैसा कौड़ी ना हो, बकचोदवन मतिन यार, बार बैठत है, दिमाग नहीं खराब होई? यार, ई का होई हो सरवा, केहू के पास पैसा ना, सब परेशान हो पैसा से। अच्छा, एक ठे अगर हम काम करी त हमार साथ देबे? बतावा। 100 रुपया हमें दे। कहाँ सब 100 रुपया तोहे देई? 100 रुपया खाली दे झिंगना, दे साले, हम पूरे दुनिया के सिस्टम में बदल दे, पैसा केहू कम परबे न करी। सही में? हाँ। चल, हम 100 रुपया देत हई। हाँ, चल। ए चाचा। का भैया? नकली नोट रखे है? हाँ, रखे है। कै रुपया गड्डी देत है? 25 रुपया। 25 रुपया, दुई गड्डी दे तो। नहीं मर्दा, चार गड्डी दे 100 रुपया के। ले। ओ मर्दवा, नकलकी नोट के का करबे? त सारे चिल्लो मत, खाली हमें लेवे दे, अबे देखे हम का करब। ले, चार गड्डी ले। दे भैया, 100 रुपया दे चाचा के दो। ठीक चाचा। हमरे पास उहे 100 रुपया बचा रहा, तू उहे 100 रुपया दे के नकली नोट ले ले, अब हम का करी? अरे सारे देख भुलाइए, चल यहीं शुरू कर दी, का करे खो। चला। ए चाचा। का भैया? हे ई पकड़ा तू 100 रुपया, हमें 2 किलो चीनी दे तो। अब्बे सरऊ जवन थबड़ा खींच के मारब, कनवा झन हो जाई। हमसे सरऊ 25 रुपया गड्डी नोट लग गए है, उहे लायक हमरे किया नकली चलावत है। अरे चाचा, हमहू जानत हई नकली हो, लेकिन पूरे दुनिया में जौन असली नोटिया चलत रहा है, जब तू हमें देत रहे, हम तुम्हें सामान देत रहे, चलत रहा है। हम नकली नोट के असली नोट समझे चाहत हई ने, ऐसे कारोबार कर, हम तुम्हें पैसा देत हई, तू हमें सामान दे, तू केहू के सामान देबा, उ तुम्हें पैसा देई। तई सहिए कहत है, हमहू सामान खरीदे खोई त ई नोटिया से खरीद लेब। बस ये असली हो जाई। चल लाओ दे। ले। का लेबे? 2 किलो चीनी हमें दे दो। ठीक है। ए चाचा। का भैया? ये 10,000 रुपया पकड़ा। हाँ। एक महीना का हमारा राशन बांध दे। का रे भैया, ई तो उहे नोटिया है। अरे चाचा, हम लोग असली समझत है कि ना समझत है? हाँ, ये सही कहत है, चल हम बांध देते हैं। ले भैया, 10,000 के तोर राशन बांध दे, हमरे दुकानी में अब सौदो ना रही है, हम जात ही दुकानी पर से सौदा लेके आई। ठीक बा चाचा, जा। झिंगना, ए झिंगना, झिंगना। का चिल्लात है मर्दवा? चिल्लात ना है, ई और सोनुआ मिल के साहब नकली नोट लाए के हमरी किहाँ से पूरा सामान खरीद लइहन। हम उहे पैसा लेके आगे बाजारी में सामान खरीदे गए, दुकानदार हमें डांट के भगाए देस, का तो नकली नोट के व्यापार करत है। कै लड़के, त नकली नोट कहाँ से लेके आ रहे? इनके दुकनिया पर से लेके आ रहे हैं, खुदे बेचत हैं साहब। तो चाचा, तू खुदे नकली नोट बेचत है, फंसावत है के बाटे? अरे साहब, 25 रुपया गड्डी, हम लड़कन के खेले बदे नकली नोट बेचत हई, मार्केट में चलावे बदे ना है। ई और सोनुआ मिल के सारे चलावत हैं। अब तो हम जेल ले चलब। अरे साहब, हमें का ले चलत है, अपराधी सरवा हाव। बेचे तो ही बाटे। ए झिंगना, झिंगना रे। का चिल्लात है? का रे सारे, तोर कितनी आदत खराब हो, जब तोरे घरे बुलावे हो तबे तो घरे मत निकरे ले। बा, मतलब हम तैयार हो, चश्मा लगा के बैठल ले, तोहार आदत खुदे खराब हो, जौन तू अइबे न करे। तो तू ना आ सकता, जरूरी हो मैं आई? घमो में हम तोरे घरे आई। चला। चला। पैसा से ले आया? पैसा कहाँ ले आई हम? का रे सारे, एक हफ्ता के टूर हो, केहू खर्चवा देखी? तू देखबे। कुल हम ही देखब रो सारो खाली। लिया तू चल सट के देखी। ले लो पैसा। पैसा हमरे ना हो। तब राज मत जा भैया। अच्छा रुका, चला अपने बाबू से मांगी देखी देंगे, चलब नहीं इतना जाब। ए बाबू। का रे भैया? हमें 10,000 दे दे, हम जात हई घूमे मनाली गोवा। मनाली गोवा घूमे जात है? हाँ, ये बड़ी गर्मी पड़त है, ठंडी बा, एक हफ्ता घूम घूम के आई। हे भैया, हमरे पैसा ना घूमे बदे, मनाली जा चाहे गोवा जा चाहे रैमून चला जा तू। ऐसन काहे करत है, पैसा ना बा? का रे सारे, हमरे गर्मी ना लागत बा, 2-2 रुपया के हम सामान बेच के कैसो इकट्ठा करत हई, 10,000 दे दी तोहे मनाली गोवा घूमे बदे। तू बाबू बेचा, लेकिन हमें 10,000 दे दे। हमरे पैसा ना हो त जाओ, अब तोरे भाईवा के फोन कर देत हई दिल्ली वाले के, 10,000 रुपया तोके भेज देई। ठीक बा बाबू। जाओ। चलाओ। ओ मर्दवा, दुइये दिन चलत हई, जुगनुआ के ना बोलइबे का? जुगनुआ तो हरिक ना, इतना बकचोद ना, घरे बैठ के इंतजार करी, केहू आवे, हमें बुलावे, तब चलब। वो बस स्टॉप पे पहुँच ही होई। अच्छा। और का? सरऊ, हम ही लोग लेट है, देखा था जुगनुआ आई बैठा बा। का रे जुगनू, आई गए? यार, हम यहाँ 3 घंटा से बैठल हई, तो हम लोगन बहिन के आई का चक्कर है, जुगनू आई गए? हे नहीं, सरऊ बड़का राजा महाराजा बना लेन, जब इनके घरे जाबे, चार दाँव चिल्लाबे, तब घरे में तो निकले लेन। बसिया भाई ना आई लो का? बस बसिया वही वाली बा। अच्छा। भैया, मोर पैसा आई गए। आई पैसा तोहार? हाँ, 10,000 आई गए। अरे, तोहू पैसा वैसा ले आया? हमारे खाता में यार बहुत पैसा बा। भैया, एक ठे हम बात कहती, अगर दोनों जनी मान ले जावत, बहुत अच्छी बात रही। बतावा। देखा, एक जने के हिस्से 10,000 रुपया आवत हो, 30,000 रुपया कुल होत हो, ठीक हो? अब भाई चलब कत्तो कुछ खा पियब, एक दाएं तू पेमेंट करबा, एक दाएं हम पेमेंट करब, एक दाएं करिए, अच्छा ना लागी। एक जनी खाता में कुल पैसा डाल दा, वो आदमी आपन पेमेंट कर दे। हमरे खाता में डाल दे तू जनी पैसा। ठीक हो, तो हम डाल देते हैं। देख जुगनुआ, ना तहीं समझ पाइबे ना हम समझ पाइबे, एक काम करे, नहीं खाता में पैसा डाल दे, जौन इनकर मन कही तो आपन करिए। चला ठीक बा, नहीं खाता में डाल दे। डाल दे जा, हमरा में डाल दे जा। हमार पहुँची भैया। हमरा पहुँची भैया। हाँ, दो जनी पैसा ये। आज क्या तारीख हो? 1 तारीख हो। अरे सारे, आज हमरे ट्रैक्टर एक लास्ट किस्त रहा, कुल पैसा किस्त कटिए। तोके सारे घूमे जाए के ना रहा, ते खाली ट्रैक्टर में किस्त कटवा बिना कुल बहाना करे, ते चाहे जहाँ चल, हमने पैसा दे।